अब तो ना छोड़ब तोहका। कहत है ना जीजा, बस करा। अब ना छोड़ब। अरे जीजा, बस करा, बहुत रंग लगाइ लेहा। अब कहाँ जाबू बच के तू? आय? हम दीदी बोलाइ देबे। दीदी तोहार का कइ लेइहैं आज? तोका मरिहैं। बस कहत है ना जीजा, बहुत लगाइ लेहा। का बाटइ होत है, आय? तोका रोके रहे लेकिन तू माने नाहीं। का एका हिलावत है यार, तू जब भरत ही हवा तो? अरे भरते ना तो दिक्कत ये का है? अरे दिक्कत ये काहे ना, हवा है मुरमुर जाई चढ़े। हाँ ना, ले आ कंघुआ। ए बतावा, तू कंघा लइ चली आ, सीसा ना लाए, बारवा कैसे झारब हम? हमरे अँखियन देख के झार ला ना। ए ले, तोहरे अँखियन देखाबे करे। तुहिन कहत रहा, तोहरे आँखी में हमका पूरा दुनिया नजर आवत है। अरे तू शादी के पहिले यार लंबी लंबी आँख फेंकत रहे, ठीक है? तो अब कौन नजर आवत है? अब तो कीचड़। फालतू ना बोला करा, ठीक है कि नहीं? और कहाँ जात हा तू सज बज के इतना? असल में एक दोस्त रहा है, तो ओकर एक ही शादी सेट कराए ही। हाँ। तो उहे लड़की वाले जात हैं, घरा देखे, उहे देखावे जात ही। ओ, अच्छा, ये मतलब तू अगुवाई करता है का हो? तोका का लागत है, हुआँ हम जात ही का? देखे ना, रिश्ता गड़बड़ निकलत, लातो घूंसा खाबे। होमे का अगुवाई हम ना कराई, ठीक है? लड़का लड़की सब देखा दी, पसंद आए तो फिर आगे बात बढ़ाई दे, नहीं ना। अरे, और कौनो बात हो फिर ना, पहले अगुवाई मारा जात है। तू हियाँ से भाग जा अब। तनिक जल्दी आया, तो खुआरी खुआरी कराई। हाँ, देखू ना, कतौ हम चला जात ही। हे बे। हाँ। वो आवत है। हाँ। एक काम करे, हम पीछे से पकड़ब ना, हाँ। तो एक एक कपड़ा उपड़ा फाड़ के ओकरे लगाए दे बकायदे। ठीक है। लगा बे। ए, छोड़। फाड़ जल्दी कपड़ा। का भरे, काहे लखत हा? अबे साले, निचवा लगा, तो निचवा वाला फाड़ दा, लगा जल्दी। अरे का? अरे यार, बंदूक ले यहाँ। का भाव? जा भैया, ये तो मजाक करत रहे यार ऐसे। नाहीं, लगाए ले। नाहीं भैया। अरे रंग लगावे ने? ना, ना, हे, हमसे रंग लगावे आई ना रहे यार। तो का करे पकड़े पीछे से फिर? बस वैसे नहीं, मजाक करत रहे, हम कहे देखी लगवावत है कि नाहीं। अब फाड़े का बात करत रहे फिर तू? अरे, ई पन्निया आपस एक फाड़े के यार। अच्छा, एक फाड़े के बात करत रहे? हाँ। चला ठीक है। ठीक है भैया, जाए। भले करा का ना लगावा गा यार, तो साला ठोंक देत। Speaking to someone else. Hello. Hello, हाँ बिटान। हाँ जीजा। अरे कहा तई बगियो माय खड़ा है, जल्दी आवा चली। अरे जीजा, घर आए के होता। देखा घरे भाई आओ ना, ठीक है ना, सड़ुआइन जनी ढेर यहाँ, भाई रंग ओंग लगा देइहैं हमरे। अरे जीजा, अम्मा पूछिहैं, हम का बताऊँ? अरे अपने अम्मा के बताए दू कि जीजा आवत रहे हैं, वहीं बरहम पानी रहे, गिर गए, उनके चेहटल लग गए, तो वही बगिया में बोला निकाल ले, उ लिया लेके चला गए। ठीक है जीजा, हम आवत हई। हाँ, यही बगियो में ही तोहरे जौन है वो। कौने वाले में? अरे जौन पेड़वा है ना वो बहेरी वाला, बहेरी वाला। अच्छा, हुआँ खड़ा है का जीजा? हाँ, हाँ। ठीक है, खड़ा रहा, हम आवत हई। आवा। ठीक है। आइयो बिटान। हाँ जीजा, आइ गए। ई है सढ़ुआइन। तोहका देखे के बाद ऐसा लागत गुलाब जामुन एकदम। ई काव कहत हा जीजा? ए, जौन चीज सही है, उहे कहत ही। चला जाए? अरे, ई बताओ जीजा, काहे गड़िया ना लाया? असल में गाड़ी बाबू लइ गए रहे हैं कतो काम से अपने। काम से ना लइ गए, तू जान के ना लाया, साइकिल जान के लाया है तू। नहीं, साइकिल से भी ना आई, थोड़ा पेट पच जाए ना, सेहत सही हो जाए। तू अपन सेहत ना देखता, हमें धक्का लागे। अरे सढ़ुआइन, धक्का केतना ना डरा, धक्का तो शादी बाद तोहरे वैसनो लागे। ई काहे के जीजा? अरे ले, जब तोहार केहू से बियाह होए, उ दूसरे लड़की से प्यार करे लागे तो तोरे दिल पे धक्का ना लागे? अरे जीजा, उ दिल पे धक्का ना कहत हैं, ओका धोखा कहत हैं। अच्छा, तो एका धोखा कहत हैं? हाँ जीजा। अच्छा, हमका ना पता रहा फिर। ठीक है, चला। चला, अब चली जाए। अच्छा, ये बतावा। हाँ जीजा। डंडोत बैठ लेबू ना? हाँ। तब ठीक है, आवा फिर। अरे जीजा, धक्का। अरे टेंशन दे, जहाँ जाती है बस ऐसे। ना तेज धक्का लाग है। हे जीजा। का बा? काहे पिछुआ ना बैठाया? अरे अगवा बैठाए से बैलेंस बराबर रहा, साइकिल भागत है पानी की तरह सनन सनन। ये यार जीजा ई। ई या भांग पी पी पहुड़ा हाँ। जैसे अजगरवा यहाँ घाम लागत, वैसे नहीं यहाँ देखा। हाँ। साइकिल पकड़ा तनी के। पकड़े है जीजा। ए, उठा हो, ए। कहो। ए, ई का हो बे? पकड़े रहो बे, पकड़े रहो। अरे, जीजा बचावा। जीजा बचावा। अरे, ए, ई का मजाक है? अबीर लगावत ही और का करत ही? कई दिन दादा, अब छोड़ दे तू हमरे सढ़ुआइन का। अरे यार, 4 दिन के होली है, कौन तोहाय, कौन हमाय? अरे कई दिन बता दिन पहले इनके रंग हम डालब यार। अरे रुका जरा। अरे जीजा बचाओ बे। तू मदन छोड़ दे, मदन छोड़ दे, ना ठीक ना, मैं बता देता ही। लगावे एकदम बढ़िया से। अरे बस करबे, अब और कहाँ लगाई बे, कुल लगाए त दिन। ददन जान ला, बहुत बड़ा गलत करे है ई। का गलत करे यही यार, होली में यार तू से इस तरह करबे, चल बे, आ चली। अरे तो हम सढ़ुआइन लिया रहे, हम अपने साथे होली खेले बिना यार। अरे अपने साथे खेलबा, हमहिन खेल लीन, का दिक्कत होई गे? अरे तो हमारा 1 साल का वादा रहा यार। अरे वादा का भाड़ में, हमारे से एक काम होई गया। चल बे, हम भागत ही आए त आए, छोड़ के भाग। अब का हो जीजा? का होए, का होए अब? हियाँ खड़ी होके लगवावत या प्रेम से। तो का करी? कहाँ भाग के जाई हम? कहाँ भाग के जाए? हमरो लगे तो आ सकत रहू। हम नहीं अब तोहे लगे, पता लगे हम पकड़ ले तो। अच्छा, हियाँ खड़ा रहू ना पकड़े रहा, तो का हुआँ जौन रहू पकड़ लेत। अब एक बताओ, मैं रंग लगाए दे हैं यहाँ। चला रंग लगाए दे हैं, चला घरे छोड़ाऊ। सब तुम्हारू वादा बेकार होई, 1 साल के कह रहे हो, पहले तोहरे साथे होली खेलब। तू गलती करे जो साइकिल लेके आया, हाँ। अरे तो हम कहे साइकिल चलिए आराम से बैठावत। अरे देखा जीजा। के का? धस गया हमारे यहाँ। अरे देखा जीजा। केस कहाँ तू हमरे बिटान का लिया चला आवत है? अरे तोरे अम्मा कहीं तब लिया का बताई हम। तू तो घर है अगुवाई करो, कैसे हमरे अम्मा तोका बोलाई लिही? फोन करी हमरे लगे। हमरे लगे इतना फोन आ रहन। हमरे लगे फोन करी, कहीं गवैया चलावा घरे हमरे। अब बिटान के लिया जा अपने घरे। कथा बिना इनका हियाँ भेज दे हैं? हुआं इनका, मतलब एक दो लौटा धमकी दे दे रहा ना होली का खेले बिना। अच्छा, धमकी मिले रही तो कहाँ ही रंगा छोप ले हैं यहाँ, के लगाइस इनकी? अरे, ये तो अपने गाँव ना का आवत है, जौन हो यहाँ, ददन और मदन। ए भौजी झूठ बोलत हैं। ये बताओ, गए हम घर देखे, हुआं सढ़ुआइन साथे होली खेले गए रहन। अरे यार, झूठ ना बोलता है भैया, तू अब आई गया का होते हियाँ कुपटे। का कुपटे यार? हम कहत ही वो सब लगाइन त कहाँ से तोहरे बिरिया छोप लाग गया है? ले गए ऐसे बगलिए से कोरोम लेहे रहे है ना, ऐसे न, ये झरत रहा मुड़वा का है। फालतू बोला ना करा। और बताओ, गड़िया काहे लेके ना गया, साइकिल काहे लेके गया तू? अरे, अगो बैठो, मौका कहाँ पाउते हैं फिर? कह दिन भैया, फालतू ना बोल, बीच हम बता देते हैं। ए भैया के नानी है, डाल दे कुबरिया मुहना मा। हो तो बोले साले। का बाबा? हमको बाजार जाए के रहा, साइकिल कहाँ ले चली जाओ तू? गाड़िया नहीं ले जाए पाऊ तू? बाबू, एक कुत्ता छोड़ा था, कुत्ता सही करावे लग रहे हैं। मारब साले में बनवा के रखे हम, ले सारे। तू बाबू का करे, हियाँ बिचवा में आ जाते बोले बिना। साले तोहार सहूर देखत है। चला नहावा घरा में। गाहा अगुवाई करावे, सढ़ुआइन आन के आवत हा, अगुवाई करावत हा। खुश रह। बिना पूछे पछोरे निकल जाबू। चला भाग, चला घरे मा। तो का बहरे जाता है क्या? हाँ, तो अब जवाब सवाल जिन करे, बता दे तो निकल। मेहरारू 3 घंटा होइ गए रखावत तोका साइकिल के विषय में ही। तो कौनो जरूरी है मेहरारू सामने बोला इस तरह? चुप्पे मुँह बंद कर ले, चुप्पे हट जा हमरे सामने से। जीजा, बुरा ना मानो, होली है। ना, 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 बुरा तो ना मानब हम, लेकिन अब डाइ दे है, तब हमरो पारी है, ठीक है? नहीं जीजा। का भाई होता है, आय? का होता का, देख ला, हम यहाँ आके का भूसा भरते तो पीछे से हमरे रंग डाल दिए। का हो, का कर दिया है तू? अरे, ये धरा रहन, हम कहला डाल दी जीजा के ऊपर। अरे, तो धरा रहन, तोहका बिना हम नाय धरे रहे होली खेले बिना। अब हमरे ऊपर डाले हैं, हम डालब, ठीक है कि नहीं? का डालबे तू, बतावे चला है तू। मतलब ये डाल दी, हम ना खेली हैं? ये तो ऐसे सजी हैं, का इनके ऊपर रंग डालबे तू? ये कौन बात भई, आय? कौनो बात ना भई, चला होइ गया, जीजा है, फगुआ दी, फगुआ दी, चला नहा तू। अरे, अरे, जीजा है, जीजा है तो काय का मतलब निकला, आय? ले बिट्टू, कोरवा का बटोर दे, ओकरे बाद आवा नहाए ले, आय? ठीक है दीदी। हे मेरी साली हो। अरे जीजा, बस करा, बस करा, बस करा। अरे, ऐसे कैसे छोड़ दे ई? अरे जीजा, बस करा। जीजा, बस कभो न करिए, जीजा तो ट्रक कइ देइहैं, पूरा माल गोदाम लोड। अरे, ये सब अरे जीजा, बस करा, बस करा। अरे, कैसे बस करा? अरे जीजा, बस करा बे। अरे। जीजा बस ना, जीजा टाटा समूह करिहैं आज एक हार के। बस जीजा, लगाए बस। छोड़ा बना। अरे जीजा, बस करा, हम गिर जाबे। अरे जीजा। अरे जीजा, बस कर बे। कहवा लगाई साली, बोला ए रंगवा, भंगवा हम पी के साली। नाही जीजा, रंगवा जिन लगावा। नाही, नाही जीजा, नाही, बस करा, बस कर बा जीजा। अब तो ना छोड़ब तोहका। कहा थे ना जीजा, बस करा। अब ना छोड़ब। अरे जीजा, बस करा, बहुत रंग लगाए ले हाँ। अब कहाँ जाऊ बच के तू? आय? हम दीदी बोलाइ देबे। दीदी तोहार का कइले हैं आज? तोका मरिहैं। बस कहा थे ना जीजा, बहुत लगाइल है। का बाटई होता है, आय? तोका रोके रहे लेकिन तू माने नहीं। अरे भैया, केहू आ? आवा, देखा त उठा लेता साइकिलिया ऊपर से हमरे। के हैं पी के? अरे राम हो। अरे अरे बाबू, तू? हाँ बेटवा। अरे यार, तू हो। छोड़ दे साइकिल ये। अरे बेटवा। उठा। अरे राम हो। अरे राम रे। तनी कमै पिया करा। अरे बेटवा, ज्यादा नहीं पे रहे। हाँ, ज्यादा ना पे तब ये गिरे है। अरे बेटवा, बिना पानी के पे रहे है। अरे तोका पानी ना मिला है? देखिया। रुक जा। आराम से चढ़ा। बुढ़ाई दाएं तनी कमै पिया करा ना। ए, थम्हा रहा तनी, साइकिलियो ले चली कि रहै दी? ना बेटवा, साइकिल ले चला, हम पकड़े रहते तोका। मतलब हम नशा भाई, हमका जौन पकड़े रहबे? तो हम कैसे थमा पे ना भाई? ए यार, चला तो पहले घरे छोड़ के आई। हमका छोड़ दे, बस गलती कबो न करब हम। ना छोड़ब, ऐसे रहबे तबे तोहार दिमाग खुले। बहुत ज्यादा तू हमसे झूठ बोले लाग हा। बतावा, हमरे बिटान कहिया लिया के चले, हमरे माई के पता ही ना है। बताओ, काहे बिना लिया के आया तू? असल में होली खेले बिना हम लिया आया रहे। अरे, हम कहती होलिया उहूँ जा खेल सकत रहा तू। कहाँ हुआँ जाए खेले? हुआँ सब तोरे भैया रे रहत हैं, ना मजा आवत खेले में, छोड़ दे हमका। छोड़ब ना, तू ऐसे बन्हा रहबे तबे तोरे समझ में आए। अरे मुँहना उहना टूट गए, इस तरह क्या मारा था अपने आदमी का? हम मारी थे? तोहरी खान सब आदमी गलती ना करती है, जिस तरह तू गलती करता, ठीक है कि नाहीं? अरे तो लिया चला तो अपने जीजे के हियाँ, तो आया का तो अंदर थोड़ी गया। हम कहते हुआँ माइहरे हमरे उनका हेरत हियाँ, का आखिर बता ना सके तू? अरे तब तोरे माई हेरत हियाँ तो बताए दे अब ना। अब का बताए दे, अब तो बताइन दे यही हम। परेशान कइके धई दे बाटे तू, गरहा अगुवाई करावे हुआँ। अरे तब एक बहाना रहा, उनका लिया आया, हमका अबके बढ़िया से होली खेलब अपने घरे। तो हमसे बता के जा सकत रहा, लिया आवे ना। तोसे बता दी तब हियाँ आवे थोड़ी दे तू। अरे तो हम लिया हुआँ चली चलित। जब बता दे हुआँ ना मजा आवत होली खेलेम तो। हाँ तो अब मजा आवत ही है, अब ऐसे रहा, अब मजा आए होली खेलेम तो, डेरा जिन। छोड़ दे, छोड़ दे। आजा, ये, अरे, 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 गहू गड़त हा, छोड़ दे। कई दिन छोड़ दे हमका आई के। अरे तो ज्यादा चिल्लावे तो अबकी मुँह में कपड़ो हुरेड़ दे फिर। छोड़।